भैया भागो, भैया भागो। ई का भवा? का भा? भैया बहुत गड़बड़ बाटे। का हो? घर मा प्लान बनत बाटे। हमरे बहुत डर लागत है भैया। कथी डर लागत बा? भैया, घर मा ड्रम मंगावा जाता है। ड्रम? भैया। हमहू सुने हन। हे, भागो। भागो, का होत है? भाड़ में जाई मोबाइल, कितनी देर से हम सेल्फी ली थी हम, एक फोटो हमार सही आवत नाय ना। मन कहा था उठाए पटक दी, अब फूट जाए मोबाइलिया, छुट्टी मिल जाए। कही थे कि हमरी ताए आईफोन लाए दिया, लेकिन कहाँ सुने का। अपने मनहिन का तो करत है, कबाड़ कबाड़ फोन दे दीन, आईफोन ना दे सकते। कितना अच्छी मुस्कान हम करी थे, तो ई करे कसका जैसे बंदरे के मुँह आवत है हम। इतनी तगड़ी मुस्कान मारी थी हम, लेकिन बर जात है ई फोन। चली कह दी कि हमरी ताए आईफोन लेके आवा। मशीन इतनी गाढ़ चलत है, इन्हें कहियो हम तेल सेल डार दिए। अरे गदहा हमका बनाए दिए थी, हम ही काटी थे, अपना काटे के पड़ जात पता चले। अपना तो ठूसो ठूस कोयर लगाए रहा थी, घर में घुसरी है, हरियरी लावे चले के बात है, काज नहीं हम हाँ, ले ले अपन फोन पकड़ा। फोन पकड़ी? हम लिए बना फोन। का होइगा तुम्हें फोनवा में? कब से सेल्फी ली थी आनी, यक्को फोटो आवत ना बा हमार सही। ले अपन फोन पकड़ा, मेरे ताए आईफोन लेके आवा। अरे आईफोन ना साई फोन, आईफोन ली है। सेल्फी वहके नीक आवत है, जेकर थोबड़ा नीक रहत है। आईफोन ली है। तुमसे खराब हमार थोबड़ा बाटे, तोहार बहुत नीक बाटे। नीक नहीं, बगैर नीके रहे के। अरे हमार तेलवा वेलवा डारतियो काहे नहीं कही हो? चलावे के हमका परत है, गदहा बनाए दे तो पाँच ठूसो ठूस लगाए रहत हो, मशीन इतनी गाढ़ चलती है। हाँ, तो हम कुछो न करबे, हमरी ताए आईफोन लेके आवा तो लेके आवा। अरे आईफोन तोहार कब्बो दादो चलाए हैं, तू ही आईफोन चलाऊ। अच्छा, दादा हमार ना चलाए हुए तो हम आईफोन ना चलाई हैं, दादा कबो पनीर ना खाए हुए तो हम पनीर ना खाई हैं। नाहीं तो आईफोन ना लाए पोबे, तनी कमाई नहीं ना हमार। जौन फोन देहन वही चलाओ। हम ना लिए फोन, आईफोन लेके आवा बस। आईफोन नहीं तो कहबू हुआ बिलाई फोन लाई दिए तोहरे ताई। हने लियो पकड़ो एका। हम पटक दिए फूट जाए फोनवा। अरे तो हम पटक दिए तू फूट फाट जाबू फिर। पकड़ा अपन फोन। नीक नीक फोन देहन, इन्हें आईफोन के नशा चढ़िया है। हाँ, आईफोन हम लेब तो लेब। ककरहवा सहूर नहीं, आईफोन ऊ मनई का जे पढ़ा लिखा बाटे, उसे काम होत है ओमा, पिक्चर नहीं देखी जाते ओमा। अच्छा, तो हम पढ़े लिखे ना तो फोनवा ना चलाए पाउबे, आए? फोनवा चलाए ली है बड़ी फोनवा वाली। कौनो फंक्शन इधर से उधर होइ जात है तो दौड़ दिलियो, एक तनकी सही कह दियो, आईफोन हाँ, तो चला जहाँ दौड़े वाला रहा, वहाँ दौड़ी थी। नहीं तो आईफोन ना ले पाउबे। अब पकड़ो का? हम पकड़ब ना। पकड़ो का नहीं, मार तो मुँह फूट फाट ये अब। हम ना लेबे, मेरे तो आईफोन लेके आओ तब हम लेब, नहीं तो हम ना लेब। यह देखो, यह देखो, आईफोन चलाई है। चाहे बाप कीपैड मोबाइल न चलाए हुए, आईफोन चलाई है। सोरी गोली पे माना सही टाइम आईफोन चलाई है। अरे जौन हमरे जूरा जुहान ओका दिहन, सेल्फी लिए बिना दुबरानी है। अरे सेल्फी वो मनई नीक आवत है, जेकर थोबड़ा नीक रहत है। माँ गोबर गणेश के नहीं सेल्फी नीक औते। अब लियो फोन चाहे न लियो, हमरे पैसा नहीं बाड़ी है तो हम आईफोन लेके औबे। मशीन में तेल नहीं डारे का, आईफोन चलाई है। जब से धान दराइगा, चाउर यही रखा बा, देखत हो केहू धरे के नावे नहीं लेते। दोनों जने, पता नहीं दोनों जने के हाथे मेहंदी लाग रहा, तो घरइन में बैठा रही हैं, पहुड़ा रही हैं। एका धरी तो हमहिन दुई जनी धरी, देवरान जेठान जौन काम करी, सब हमहिन दोनों जनी करी, और केहू करे वाला नहीं ना। लाओ छोटका के बलाई, दोनों जनी मिलके धई दे आगा। एम बिलार हगत है, मुसरी लेड़ी कई दिया था, एम सब दम दहा कच्चर मचाए बा सब, छीछा लेदर। छोटका, ओ छोटका। का बा दीदी? अरे देखा है, चाउर में सब मुसरी मार लेड़ी लेड़ी कइ दिया था। आ देखा है, सब बिलार मुसरी सब लेड़ी लेड़ी कइ दिया। का कह देते भैया धराई देते कहूँ, नहीं धई दीन जाए, चलो हम तो हूँ। उन तो दू जने पहुड़ा हुआँ आपन जौन बाय, दुनो जने के मेहंदी लाग बाय हाथे मा, पहुड़ा बैठ है, निकरे के नावे नहीं लेते कि लाव कराइ ली काम तो बूत। हम तू का करी, का कहाँ धइ देबू? और का कहा थी, ई बोरियवा टकवाए के हम सबही कहूँ लइ तो ना जाए पाउब। तो ऐस करो ना कि जौन बा कह दियो भैया से लाओ ड्रम। का बताई दीदी, हमार उनका लड़ाई होइ गए बा। काहे के ताईं? अब हम हियाँ सेल्फी मारत रहेन हुआँ जाए के पीछे। अब बताओ, ई सड़ी सड़ी मोबाइल रहे दे, हम एको सेल्फी ना आई, फोटो हमार नीक। हम कहा इनका आईफोन हमें दवा दिया। एको खरीद के लौटे ना आईफोन, हमार इनके बहुत झगड़ा होइ गए। हमार जाए के ना मन कहता, हम कह दी। तब जाई हमहिन कही का? रहा दियो, बड़ी चढ़ी हो, कहो जाबू कहाँ, हमहिन कह दी थी हम। कह दियो, ले आवे, धराई दीन जाए, देखा तो ले आए तो रात बिरात। या, देखा तो लियानी लेड़ी कह दिया बा, मुसरिया सब हागिया के मारत है, एकदम छीछा लियादर कह दिया। ठीक बा दीदी, कोनो बात नहीं ना, ले आए तो हम तो रात बिरात रख लिए खोए। हाँ, और का, सही है। ठीक है। के ताईं आईफोन लई दी। अरे, हम अपना कीपैड मोबाइल चलावत हैं, तब इनका एंड्रॉइड फोन लाइ के देहन टच वाली। 6 महीना दिहाड़ी किहेन, तो टच वाली मोबाइल इनके ताईं खरीदेन। आज आईफोन के ताईं हुज्जत मचाए हैं। करन धरे की एक चवन्नी, आईफोन ली हैं। फिर आ गई तू आईफोन के ताईं दिमाग चाटे। तो का कचर कचर करत हा, कोनो मुँह बंद रहत है? तोहरे सहुरवा पे मुँह नहीं बंद रहत है हमारे। ऐसे लागत है जैसे तोहार माई हरदम बर्रे चबाए रहिनी, बर, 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 दिमाग खराब कर दे है। अरे तो हमार माई बर्रो चबाए रहिने, तो तोहरो माई सावा चबाए रही हुई है। हाँ, चबाए तो रहबे भैंसा। हाँ, तो चौचियाओ ना, हम तो ताईं आईफोन ना लाए पउबे। आईफोन तो हम लाई के रहब, लेकिन चला जा बाजार। का करे बाजार चला जाए भाई, काल सगरो सामान भराए ने, का घटी गया तोहार? जा ड्रम ले आ बाजार से। अरे, तो चला गए तुरंते बजरिया। हम तो जानेन कि जाबे न करिहैं, एतना लड़े हैं तो। हाँ, लेकिन हमन के मनई ना लड़े जरूर हैं, लेकिन चला गए बजरिया, ले अइहैं ड्रम। अरे, अब रात बिरात हम देवरान जेठान दुनो जनी मिलके अपन धई लेबै। इनका दुनो भाई के कौनो फिकिर रहत है? कुछु ना रहत है, दिन भर सोवे बस। वैसे एक बात है, चनवा बड़ा बढ़िया होइगा है, और खाए लायक बड़ा बढ़िया होरहा होइगा, एकदम खाए लायक। बोए में तो बड़ा कठिने काम रहत है, एका जोताओ लायक, एक एक दाना बोओ, लेकिन खाए के टाइम तो एकदम मजा आ जात है। ना कुछ उखारी ले चली खावा जाए। हाँ, एमन हमें लागत है गदहिला लागत है का? एमन दवाई छोड़े के पड़े अब। लायक दवाई छोड़ी, एक जने हैं काज नहीं कहाँ बाटे, उनसे कहेन अउते नहीं कुछ देखा जाए खेते बारी में, पता नहीं कहाँ रहा दिन में वाला सोते है वो। वैसे भा बढ़िया बाय, खाए में चली ले चली। खावा जैसे भाई अब्बे घरे दुनो जने हमहू खाबे, उन्हों छोटको खइहैं बढ़िया बच्चा ना। काहे निके उखारत उखारत यहाँ है, बड़ा कम होइ जाता है चनवा कैसे ही। हमें लागत है रखवावे के पड़े अब। एका देख के चबावे के पड़े, नहीं कहूँ एका ठो गदहला चबाई डारी है मैं। भैया, हे भैया। इका का बा भैया, भैया के दौरा बाय? अब बहुत जोर दौरा है, गिर जाबी, आराम से। का बाबा? भैया भागो, भैया भागो। ई का बाबा? का बा? भैया बहुत गड़बड़ बाटे। का हो? घर मा प्लान बनत बाटे। हमरे बहुत डर लागत है भैया। कथी डर लागत बाय? भैया घर मा ड्रम मंगावा जाता है। ड्रम? भैया। हमहू सुने हन, हे, भागो, भागो, ई का होत है? ये भागी होगी। ये कहीं देखा पर ना। केहू नहीं देखा था। कोई देखे तो नहीं। केहू देखिस तो नहीं भैया। अबे चुप्पे तू भाग चला जाइए यहाँ से। भैया, और घरे आज चला ना जाइए। भैया, कैसे भागा जे? सब तरफ तो करंट लगवाए हो। अब भाग चला जाइए, कौनो कहीं कूद के, इधर से कूद के भाग के जंगले वाली। अही ड्रमवा कौन मंगाई, छोटका ना बड़का ना? ड्रमवा कितना बड़ा मंगवाई से? भैया, हमका बताइस तो नहीं। इतना कितना बड़ा रहा? कहीं से मंगावे का, लावे का? हमसे कहीं कि ऐसे हाथ उठाए, कहीं जाओ ड्रम लाई दियो। पता नहीं कितना बड़ा रहा, लेकिन ड्रमवा हमसे कहीं से। मामला भाई गड़बड़े भाई कुछ। यही बारी रहे, कहूँ उधर जाए ना, हम वहूँ चल जाए उधर। कहूँ कोई देखत नहीं ना? नहीं भैया, हम लागत केहू नहीं देखत। ये बारी खसक लियो चुप्पे से भाई, केहू जाने न पावे। भैया, हमरे बहुत डर लागत है भैया। यहीं बैठा रहो, बस संझा होई जाए तो निकला जी हमार से। अरे तो कौनी कहीं निकला जाए, सब तरफ तो करंट घेरा बा। वही जंगले कहीं निकला जी। इधर आवा ना जी बिल्कुल। भैया, थोड़ा देर पहले वो हमसे लड़िस खूब, हमें शंका बहुत तगड़ी बाटे, हमें को बहुत डर लागत है भैया। तो भाई डरवाओ ना, मैं और डरवावता हूँ। डरिया तो हमरो लागत है भैया, लेकिन काउ करी हम? ऊपर मुड़ी निकर, चुप बैठा रहो यहाँ। ए भैया, अगर पकड़ लीस तो? चुप रहो, एक बार निकल लियो, बैठा रहो बस। पापा आवा रहे, अभी चना उखारे रहे, अभी तक आए नहीं, हम खुद उखाड़ लीत हैं। ई चना के रखे बाटे? अरे मम्मी, भूत! दीदी, अब कब ना कहेन, इतना लापरवाह है सबही कि हम का बताई, अबहीं लइके लौटे नाही। हाँ बहिनी, सही, इतनी देर होई गए, अबहीं लौटबे नहीं भए, पता अरे नहीं। सौकेरे आ जाते, सौकेरे धरे चालू कर जाते। हाँ, सही कहत है। लेकिन के कहे, अपना कहीं नहीं पौते, और हमरे सबही जो कौनो चीज मंगाई तो वहू में लापरवाही के रहा। हम लापरवाही करे हैं ये। दीदी। हाँ। आज बड़ी मेहनत करे के परे अपने सबका। मेहनत तो करे के परे। अब लइके आई हैं ड्रमवा, फिर ओमा चौरा रखे का है। हाँ, वही चौरा रखे के कही थी। हाँ। कब ना गए, वहीं लौटबे न भए। हाँ, वही लौटे तो नहीं, पता नहीं कितने देर लगावत है। बड़ा लापरवाह है दोनों जने वैसे। लापरवाह तो है, सही कही। हाँ। का जनी कितना बड़ा ड्रम लावत है कि वही लइके नहीं लौटे। हाँ बहिनी, पता नहीं कितना बड़ा लावत है। भूत? कहाँ भूत? कहाँ बच्ची? भूत सरसैया मा। सरसैया मा? हाँ। चला, चला दीदी देखी तो। देखी तो। ए बच्ची। कहाँ बाय भूत? तू पीछे रहो। डर लागत भूत, भूत नाम सुन के। हे दीदी, लेकिन पता, हाँ भाई। आगे तुहिन चलो। हमरे डरे लागत है, लेकिन अब कहाँ थी हम चली तहन, लेकिन हमरे बहुत डर लागत बा। कहाँ बा बच्ची? कहाँ? पीछे नहीं बच्चा। कहाँ बा बच्ची? अरे, ए भैया, तू आवत बाय। हाँ मम्मी, भागो ना, पापा हुए। भाग जाओ, हाँ? पापा हुए। पापा? मोर पापा का करत है बेटा? चलो देखी तो। देखी भाई? हाँ। चलो देखी तो बहिनी, चल, मधु जने का करत है। नान भरे के धरी इतनी ढीठ। बताओ, हमार डरानी नहीं। ऐसे होता है। यह दुइनो जने हिया लुकान है, काव करत है सरसैया मा? देखत आओ, यहाँ बैठा है दोनों जने। लियो भैया, जो तक डर रही वही भवा भैया, भौजी साथे आई गई भैया। तो दू जने हिया का करत है? तुम बोलो। हाँ, बहिनी, इतनी देर हुआ थी, आए जौन बाटे तुम बताओ, हम तो नहीं बताओ कुछ। ये दू जने हिया ड्रम मंगावा गा, हिया एक लुकाना है। तो दू जने बहिरे निकरत आओ, तो ड्रम ला कह रहे ना। तुम बताओ। बहिरे निकरा कहत है। तुम बोलो, हम तो नहीं बोल भैया कुछ। भैया निकरा, हम ना निकरा भैया। कुछ लाए तो नहीं बाटे, सब काटे बाटे वाला। ना बहिरे निकरत आओ। भैया हथवा तो खाली बा दुनू जने के। हम कहत है बहरवा निकर आवा दोनों जने। नहीं, नहीं, का करे बा बहरवा? हम ना निकर भैया, हमें डर लागत है भैया। या, ना मनबा का? निकलो बहरे दोनों जने बताई। हमारे डर लागत है। कि जौन भाई जाओ ड्रम लेके आओ, ये दोनों जने हियाँ लुकाने। देखत यार ड्रम लाग इनका सबको जूनी नहीं होती। बताओ, हम तो ना बोलब कुछ भैया। निकलो, निकलो, बताओ तना संझा भई के चाउर धरे के देर होती है। ए? सही है दीदी। चाउर? चाउर, चाउर। भैया, हमसे भैया चला, वो क्यों चनवा उखाड़त रहा है ना? या, अब ये सब पता नहीं का हंसत है। दांत काढ़त है, फाड़। हाँ, बिना मतलब वह कुछ पता है? का हो? ये चना उखाड़ ले जा, सब कोई इसमें रखावत है ना भैया? अरे, एक बार ये क्यों घरे बैठी रही है सब, ये बात बताइए, यहाँ जो है, भैया। वह कितना चना उखाड़ के बा? तू रही हम बैठ के चना रखाए पउबा? केहू आए तो कम से कम हियाँ हमका देखे ना तो उखाड़े, सामने क्यों उखाड़े? अरे जा, तू सब आओ, निकलो, निकलो, निकलो। पता ना कौन है हम सब ड्रम के इंतजार करी, भाई ड्रम का है, लावे चाउर रखे यही भैया कहीं चनवा रखवाई ली, हमारे भैया रखावे जुटा रहे, तो कहीं ना वही हम बैठ के रखावा जाए, यही टाइम में संझा दुनिया जाना चनवा उखाड़त है भैया सब। चलो, घरे चली, चलो। चलो भैया, कुछ चलो। बना बना है। सुना, अबहीं तक का ड्रम लइके आवा ना है, का याद रख लिया, अब की लइके जो ड्रम आउबा तो तुहिन का चाउर रखे के बा। अब हाँ, धरा भैया, बना। धराई दिन जे, ठीक, ले आ जाए ठीक बा, ना? ठीक बा। चलो, चलो, हम तो कुछ और जाने यार। चलो घरे चली, हम तो ये कुछ और जाने रहे ना। यही तो हाँ, ये तो चाउर रखे वाला ड्रम आए। हमार तो भैया जियरा ऐसे ऐसे होत रहा। चल, चल, चल।